हाँ, पेट में हम नियम रखवाई है होरी, जानू, ये देवर का शादी ना, जे हमार तो सुनते ही हमार पारा जान ला गरम हो जात बात है। चाहे जा हुई जा बिट्टऊ, चाहे हमके मरे पड़े, आ चाहे जिंदा रही, चाहे मर के रही, लेकिन ये देवरे का शादी हम रोक के रहब। तो है ना, जानू? हम मरबू, आ कहाँ जिंदा। का बताई, बड़कवा बेटवा के तो कैसो मैसो शादी कर दिया, अब छोटकवा के परी बा। बतावा, अब ओके कैसे करी? अब जुगाड़ ओखड़ा लहाए पड़े कि ओकर अब शादी करी। अब सोचत है कि दुनहु पतोह घरे में आ जाए तो ठीक रहत। अब चल के अपने बड़का बेटवा से कहबे कि बेटवा व्यवस्था कर। अब सबेरवा फोनवा आई रहा, ओ पछत कहत रहे कि तहार लड़किया तो हमके पास बा, अब हमके लड़किया तो एक नंबर के रही, इतनी पढ़ी लिखी, इतना सुंदर, एकदम सुश्री, जैसे इंद्र के परी। ऐसे तो लागे कि आज वे आ जाते हमरे घरे में तो बहुत बढ़िया रहत। ये तो ओकरा बियाह तो बहुत अच्छा रहता। ए माई। ए बड़कवा, का है? ये लग मार नहीं। का है? कहाँ घूमत है? अरे घूमत का, हम कन घास काट के लियाई है, चली कटवा ले कूटी और का। ई कहत है? हाँ? ई कहत है, शादी का रोक लिहा। अरे शादी कहाँ रोके? अरे जोन ओ दिन आए हम देखा है। अच्छा, अच्छा, जो उधर है, हमको जो लड़किया हाँ, देखा है। देखे, देखे। लड़की तो नंबर एक के बा अम्मा। सोचत हई कि इही लगनिया में निपाटी दे दी। तो ठीक त बा। अरे, तो लतमरा पैसा के व्यवस्था करबा तब ने, कि बस ऐसे कहि देबा, बस होई गे शादी। अरे, इतना व्यवहार बा हमार ना, लाख 2 लाख के जरूरत है, ले ले अम्मा। अरे, तो होई गे व्यवस्था करबा, तब ही ना बनवा गिरो गहना। गिरो गहना, चल अच्छा, हम तोके पैसा दे देब गहना के खातिर। हाँ, हाँ, बेटवा, दे देबा तो बढ़िया ही रहे। भला जल्दी ऐसे कइ देब शादी बियाह। ऐसा काम कर, चल कूटी अच्छा कटा। हाँ, हाँ, लगाई दे, लगाई देते हैं, तू जल्दी जल्दी काटी जा। जा। का रे माई? का है बेटवा? का थे, कितने में हो जाए शादिया रे? पैसा कितना लग जाए? अरे, हो गया, ज्यादा नहीं, 2 लाख दे देबा, उतने भरे में तो हो जाए। 2 लाख? हाँ, हाँ, उतने में लेता ना। दे देबा तो उतने में तो एकदम आराम से सर। चल, इतने के है, 2 लाख रुपया में गच से दे देब रे, जाने? हाँ, हाँ, कौनो टेंशन आए बा। इतना तो पैसा है, दाएं बाएं रखे रहते हैं, संगी दोस्तरन के देहे रही हाँ, हाँ, ऐसे जो हुआ, हाँ। ज्यादा पैसा वैसा उड़ा ना लगा करे, जरूरत में काम आई। हाँ, यार, टेंशन नहीं भी आ जाने, लेकिन ये है, माई ये। का? पतोहिया के ना बताए, 2 लाख कहे से, ये तो है, ओकरे भतीजवा की जब शादी होत रहा ना, हाँ, हाँ। 20,000 रुपया मांगत रही, हम नहीं दिया है, बताए ने, 2 लाख दिया है, जाने? ठीक बा, हाँ। ठीक बा बेटवा। अरे मोर बोपैया रे, हम का सुनत हई बुढ़िया का मुँहे, हैं? और ए भैंसा हमार दुल्हा बन के हमके खुद ही हमके धोखा देत हन, जाने? कहो, अरे मोर माई रे, बुढ़िया कहत हन, "चला ए माई, तू हके हम 2 लाख रुपया दे, चला मोटकाऊ हम देवाउब, हमरे भतीजे के शादी पड़ी रही, कहन के 10,000 रुपया दे दे, आ गाड़ी कैले, आ डीजो कैले, भाई जमाना ही है बा, हैं?" लेकिन तो का ये सुनेन है, एक रुपया दे के कहे न, तुरंत नहिकार देहेन। चला हम देवाउब खाना उ नाही त, और हमार बूढ़ा जौन हई, बूढ़ा तो भाई लपा लपा हाथ फैलउबई करिहे। चला हम देवाउब, करवाउब हम, तहार जौन करबे हो। अपना जौन हम सोचब वही हो ना, तहार बताई। हमके तो मारे कामे के पेहान रहत है, जाने? कहो, हम जब से सुने है, जब से सुने है बूढ़ा के मुँहे, बाबा पैसा दे दे है, हमरे टेंशन लगी बा। जान ल, अब संझा पता है खाना खाब, कैसे रहा, जाने? आवे दे, आवे दे उनके मोटकाऊ को तो हम बताई, जाने? चुप्पे चुप्पे हमरे चोरी से पैसा देत हन माई के, जाने? ए माई, तोके देब। हाँ बेटवा, दे दे पैसा 2 लाख है, देवाउब, आवे दे तो हम बताई ताके, जाने? जौन आथे निकाल दे तो होरी ले, जाने? अब तहार कुल मोटाई निकाल लेबै। अब पैसा के व्यवस्था करे घरे के बा, हो जा बेटौना कइन दे व्यवस्था। का रे माई? काहे बेटवा, काहे, काहे? काते बैठी है? हाँ, हाँ, बेटौना, यही बैठी रहन, बस शादी के लेके। देखिए, आप देखत नहीं बा। अरे, क्यों तो नहीं देखत बा बेटवा? ये 1 लाख रुपया लिया के जाने? का कही, 1 लाख लिया दी है? हाँ, है? 1 लाख रुपया, आ तू बढ़िया से रख दू, हाँ? हाँ, हाँ, हाँ। हाँ। पूरा बा का 1 लाख? हाँ, 1 लाख बा, लुकवा, लुकवा। क्यों दिखत ए दाई। अरे, कहाँ जाती? कहाँ गई? हम कहाँ देबी? अरे, अरे, वही हमरे गोरुअरवा का ना देखबू, मुँह धरे है, जा लइला, जा, जा। आई बड़ा लखो, आज मिठाई है क्या? आई ना, अरे, वैसा ही है, तू जा तगाला लेके जा, कुछ बैगी में सामान ले आ। नहीं भैया, हम सोचा ऐसे कुछ नहीं। अरे, कुछ नहीं ना तिनिया, का जानी कहाँ से प्रकट। तगड़वा कहाँ बा? अरे, वही हमरे भैंसिया के लगवा नदिया कहीं आया है। जा, ई ले। हाँ, हाँ, जा लइला। वो गोबर उठावे के रहा, हाँ, हाँ, वही के लइला गोबर लाया बढ़िया रहे। का रे माई, कहत है? हाँ। ई मगरुआ के बिटियावा है क्या? हाँ, हाँ, वही है, वही है, देखने रणवा कैसन दौड़ी आई, सोचत है कि का देत है नन्नी। देखे त नहीं रे। ना, नहीं बेटवा, नहीं। ओकरी देखे से पहले हम लोग आई रहा है। हाँ, ठीक करे। देखबे नहीं। जाने, जानी कब आई के बैठ गई है रे, हम देखबे नहीं। आई, हम नहीं देखा, पैसवे के चक्कर में। इतना पैसा देखा तो। है, कहत है? और उसे बताए ना। अरे, ये हमरे काने से दूसरे काने में बिल्कुल भी ना उड़ाओ। हाँ, नहीं है। बड़ी जरूरत ही बिया, जान ले। हाँ, दे हाँ, ये ना तो दे। खूब जानी था। हाँ, लेकिन हमार बिया 1 लाख काम होई गवा बा, 1 लाख के आउर बा। धूमधाम से भाई बियाह करा, कौन है? डीजे उजे कई देई, हाँ, कौन हाँ। डांस वांस होए ना रे, हाँ, तब हाँ, मजा आए। चल माई, चल, चल। जान, अब बढ़िया से व्यवस्था करे रहे ना। होई गई, हाँ, पैसा चल। लेके जाते गहना वहना बनवाई ले अपने पतोहिया के। हाँ, चल, चल। कहो भौजी। का है बिट्टी? बैठा, बैठा, बैठा। कहा था ई? हाँ, का आज हम तगाड़ा मांगे हैं। हाँ। तो देखा रहे भैया, का कहते हैं, दाई क्यों देहन है? का हो? 1 लाख रुपया। अरे मोरी माई रे, अपने आँखें देखो, हाँ? हम भी देखन है, बेगी में लइगा है, दे दाई है, से हम देखे से लोग आई है। पूछे थे, काहे बदे देहन है 1 लाख रुपया पैसवा? अरे, पहले हमार सोचे जा, जानू, हम अपने आँखी देखे रहन, मोर बपैया रे, हम अपने आँखी देखे रहन, हम सोचन के मतलब उहिन भर होए, हम का जानी कि नदू आरू केतना रुपया पैसा उनके लुटाई देही। जानू, कुछ नहीं, उहई बुढ़ियावा के देत हन, देवरवा के हमरे शादी बा ना, इही खातिर मारत हन देत हन, लेकिन हम ई शादी बिट्टा होई ना देबे, जानू, ये शादी हम रोक के रहब, जानू बिट्टी। तबे देखल है, भैया लइके रहे से पेटे में लखवाई गए हैं, गंजी में से लइके हम दाई के दे दे, हम दाई तोप ले से। हाँ, पेटे में गंजिया में लखवाई गए होती, जानू, ये देवर का शादी ना, जे हमार तो सुनते ही हमार पारा जाना गरम हो जात बात है। चाहे जा हो जा बिट्टा, चाहे हमके मरे पड़े, आ चाहे जिंदा रहे, चाहे मर के रहे, लेकिन ये देवरे का शादी हम रोक के रहब। तो हो जा, हम मरबू, अखा जिंदा रहबू, का जैसे हो वैसे ही रह, कहाँ मरबू? तब नहीं रहे, हम समझत है भौजी। हाँ। तो काहे बदे भैया ओकर का कहते छोटकन के शादी न होई देबू? भैया को तो दाई करे रही। अरे तो दाई करे रही ना, वो तो अपने बल पर करे रही, जानू। तो ये तो भैया के होई के भैया देत है, छोट भाई है। काहे दे कहाँ दे? पावे दाई अब बुढ़ाई दाऊ। अरे पावे चाहे भाग हो जाए, जानू। पहले ही बताओ कि तू समझदार हो गई हो। हाँ, हमरे चार ठो लड़का बच्चा हैं, अतना खर्च होइ गई बात है। हमरे भतारे के कमाई चले, ले जाए बूढ़ा उड़ावे, देवरे के शादी करे, हैं? वैसे बात तो सही कहती हो। लेकिन हम एक देवरे के शादी ना, हम किसी हालत पर होई ना देबे, जानू, हैं? रुपया पैसा हमरे भतारे के लगे और ले जाए उनके गाड़ी में तम वही उनकर। अरे तो कुछ हो लगाए। कल उनहु के दुल्हैया जो हमार कीमत करे का? हैं? करे ना करे, लेकिन हम देवरे के ना शादी हम होई ना देबे किसी कीमत पर। हमार अतना कहो लड़का गदेला है और हम है, हैं? रुपया पैसा हमरे बच्चन के खाता में जमा करे के बा, मांग ले ना भैया, तोहरे गाड़ी जर जात थी। तो का करबू, मांग के खात पियत ओढ़ल बैठी हऊ। अरे तो पैसवा बैलेंस रहे चाहे कुछ ना, हाँ? कुल बूढ़ा के सकवाई हूँ, ले जाई दे हूँ। आ कुछ नहीं, ये देवर हम देखा बिट्टो, धसे हम कह देते आखिरी बेरी, हाँ? हम चाहे आगी लगा के जर जाए, चाहे लड़का लइका हम मुरेर जाए, चाहे उन्हन को लाई बुताई दे, लेकिन हम ये शादी देवर के किसी कीमत पर न होई। जानू? होई ना होई देबू तो हमार का सुना तो देखा, हमार बीच में न लिया, हम जाते जाए। हाँ, बताई दू, ठीक बात है कि हम बोले न खोल, जानू? कि तो के बताए से भाई पूछी तो है ये। और का पूछी ना कि बीच में हम मुख समेट। बड़ा उ करे, के जा कह दे, फिर। कह दे। जा, जा, आवे तो आज हमार तो पारा गरमई बात है। आवे मोटकाऊ ना, तो फिर उनके हम जाऊ नहीं, जाऊ नहीं करी, आवे तो बताई। जाना? भाई, यही तो हुरवा आऊ बोल के। जहाँ हम सब ना, जहाँ भगई हूँ, आवे दे। कहो, ये बुढ़िया के कहो, 1 लाख रुपया हाथे में देख ले, देखे होई बिट्टी, तबई कहत बात में इतना दिन हमरे घरे नहीं जाए है कहे। पहले ये बतावा, हम अपने न नैहरे ना ससुरे हम 1 लाख रुपया आँखे नहीं देखन, हैं? आ आज 1 लाख रुपया ऐसे पानी बहावत महतारी के दई के, जाने? कहो, 1 लाख अगर आज रुपया होते हमरे लगे, तो हम कहाँ के कहाँ उड़ी लागी थे, जाने? आज फालतू में रुपया उड़ाते ना, आवे तो बताई, जाने? अरे का रे रोशनिया के माई, ए, इनहू न सुनते नाई के रे, से काम धंधा कई के आओ, पतनियान कस रे। का है रोशनिया के पापा? अरे कैसे गर्मियात है? तू नहीं जानत है कैसे गर्मियात है? अरे बउआ, चल चल लियो तू खाना दो एक बार खाइ ले, जाए दिन भर खटे है, नौटंकी ना मारे। हाँ, हाँ, खटे रहा चाहे ना खटे रहा, खाना नहीं बाटे, जाना। अरे कैसन गर्मियान जात बे रे, ई ते करे सहूरो बुद्धि नहीं आवत, बुढ़ाई लगी बे ऐसे का? नहीं जानत है कैसन गर्मियात बाटे, बुढ़ाई का बुढ़ावे पर तो गुस्सा लागत ही, तू नहीं जानत है आज कैसन, तू सब कुछ जानत है, कहवाए ना हमसे। अरे का जान काहे गर्मियान हऊ, हैं? गर्मियान है, बताए का? जाना? ज्यादा मन न करो ना, देइ लागब। देइ का तू लगबा? कहाँ गई रे? कहाँ गई? हाँ? अब कुछ मिला तो नहीं तो कही दिया, बताए। अरे तो का भा? तब पगल ही रही गई क्या यह? कुछ सोच समझ लिहा, काहे खातिर गुस्सा नहीं बा, का भवा बा, अब हमके बताए। अच्छा, अच्छा, तो के वह रसड़िया कह रही उससे का? लिया दे, काहे टेंशन, जा, जा खाना लिया, जा, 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 जा। कुछ नहीं बा खाना साना, जाना, हम साड़ी ना चाहे, कुछ ना चाहे, साड़ी ना चाहे। तब का चाहे? अच्छा, लाली लिपस्टिक चाहे? कुछ ना चाहे, कहते ना, लाली का गई आग लग जाए, खा ले। तब का चाहे, पनही चाहे? हमार करेजा जरत बा, हमहू जानत ही, आ खूब अच्छे ढंग से तूहू जानत ही, पनही नहीं, पनहा तहके चाहे। जौन कहा ए, जौन घटा हो बता। ई बतावा, ई बतावा, अरे, हैं? कैसे ई पकड़ा? ई इधर का? बतावा, हैं? पहले बतावा, तू नहीं जानत का खातिर गुस्सान है? ओ, का जानत का गुस्सान है यार? काहे खातिर गुस्सान है? तू खूब जानत है। का जानत है ये? चोरी, चोरी, इधर सुन। इधर सुन। ए, देखा है, ज्यादा इधर उधर ना कर। मार ना सही हो जाओ। पगला की ये का रे? ई पहिले बतावा, कुछ बात चलावत है माई से अपने? अरे माई से बात का चलावत है? वही भैया के सज्जा होत पे यही से गर्मियात है का? हाँ, तो भैया के सदिया होत बाटे, तो ओहमे लागत ना लागे? अरे तो लागल ले, तो दाई काहे ना देते लागत, बिना लागत के शादी लगी बिया। हमरा सुने में आई है कि तू रुपया पैसा दे वाला है, एक जाने? का नाही रे। हाँ, तो सोचा था कि उ देवारे का शादी ना हम होई ना देबै, जान ले। पहले बतावा, तू बारंबार झूठ बोलत है। अरे का झूठ बोलत है, बतौबे? झूठ नहीं बोलत है, अपने आत्मा से पूछा। अरे अपने आत्मा से पूछत है, बतौबे, एक रुपया बनाई दे है नहीं दे पैसा। है। कहाँ दे है नहीं देबे दे है तब ना? पैसा। का नहीं दे है? ये पहले बतावा, हाँ? कहन नहीं दे है, पैसा, ये पहले बता, पैसा तोर नहीं दे है? कसम रे, नहीं दे है। हम अपने काने उह दिना सुने रहन, और का कह रहे हो, नंदियो हमार बता रहे, भाई सब झूठ है, नहीं, सही सही बतावा, दे रहा कि नहीं? नहीं दे रे, कहत है। नहीं दे रहा? नहीं। ए, छोड़, फट जाए। इधर, एको रुपया नहीं दे है पैसा, एको रुपया नहीं दे। अरे, ला, ये 5000 रुपया रात दिया है, बड़ी। अरे, हमारे भैया रे, 5000 रुपया का तो मचके बा, हाँ? और मैं जागर पौरुख नहीं लाए, बतावा। तू कहा था 5000 दिहन, अब्बा के तू झूठ बोला। अरे, कहूँ केहू के सुने हो, गचर, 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 5000 पल्ली तो ये तो 5000 रुपया नहीं दे, झूठ ना बोला, बताइ देत हई। नहीं झूठ बोला था, जाने, हट बैठी दे, अच्छा, जो खाना लिया खाई। देव खाना ले खाया, है ना? ओ तो खाना, ए, उठा तो गड़े ना, मार अरे, गोड़ हाथ काहे मारत है रे? सही, सही बताओ, कितना पैसा दे है? 5000। पूरा झूठ बोला है। बताओ, 5000 दे, माई के अपने। झूठ बोला था ना, अब पता नहीं करे। ए, हम मर, 1 लाख दे यार। देख ले, देख ले ना, अब हम सही हो गुला। मनई कहा था ना, जब गाड़ी पर पड़ा था, तब सही रहा था। चल, बैठा, बैठा तो बताई, बैठा। काहे के अब मरबे का? पहले बतावा, बैठा तो बताई, बैठा। ये कहा था, सीधा से जा, जौन 1 लाख रुपया माई के अपने देहे अरे, माई से कैसे मांग लेबे, दे दे। कैसे दहा है? कैसे दहा है? तो वो तो ठिंगा दिया, कैसे पैसा दे? हाँ, कह दे माई, है तो बहानो बनावे के हम ना जाबे, लाज में लागे। जाबा काहे ना? ना जाबे ना। अब हमार जाने नहीं है, हम का कह सकित है? का कह सकबो? कुछ ना करम ना है, देखा, जात है एक ड्राम तेल लियाओ, है ना? तेल कुल ऊपर डाल के लगाई ले माचिस, आ जल जाबे। और तब देखा तोहार का होत है। खूब जा माई के लेके रहे। हैं? तब नुकुरी जाब, ना रहब, तब तू एकेल फंसबा, अब तब देखा का करत है, का नहीं करता। आ जाब तो जा, तो खाई के जा। जाने? अब जाए पड़े। जा नहीं ना जा, जा बीन के बंसी बजावा, आ महतारी के लेके रहा। अरे, जाने? हम अपने बियाह करे पैसा दे रही। हाँ, तो पैसा दे रही तो उनकर कमाई है, ये हमार कमाई है, जाने? तोर कमाई, हमार कमाई है। अरे तो तोहार कमाई जब भवा तो हमारे ही ना कमाई भवा। तो जा, तो जा सीधे लेके आवा। हो, आज 1 लाख रुपया होते तो हम का न काल कई लेती, हैं? ये माई, ये माई, ये माई। काहे बेटवा, काहे खातिर रोवत है? पैसवा नहीं देते। का कहे बेटवा, पैसा लेबे? हाँ, बड़ी जरूरी काम है, चल तोके काल दइ देब भाई। अच्छा, अच्छा, बेटवा जरूरी बा? हाँ, माई। लेकिन जात रहल लइके बाजारे गहना बनवावे। आ ये माई, का करी रे, दे दे, जरूरत बिया। कैसे रोवत है? अरे हो, ये बड़ा दिक्कत में है, दे दे पैसवा, दे दे, हम कैसे जाई। ना करिया, उपटी उपटी दिखात गया। अरे पैसा दे दे, दे पहले, ओकरे बाद में तो पूछे। का भवाई की? गिर गए? नहीं गिरा ना, दे पैसवा, ये ले, बैठी है। अरे रे, कोई के मार जानते नहीं, गोड़े गिरते, अब कब अब ते पैसा ना मांगो। अरे रे, काहे रे? सदिया कैसे करब? बताओ फिर बहवा, जौनो देर तौनो लेके चला गया। अरे राम रे, बताओ ले सब बरुआ बिरमहवा, काल ही देस पैसा, और आज दौड़ाल मांगई, और रोकतो रहा। जरूर कौनो बात होए, लता बरुआ, हमारे हाथ का चीज छोरी ले गया, और रोत रहा पो पो। अब जानते एकर मेहरारू कहे होए कि जब ना जा पैसा मांगे, तब आया से मांग के चला गया। अरे ये लोग बिरमहवा का सोचा था, सोचा था कि पैसा ना देबे त हमरे बेटवा का शादी न होए, आज वही फोन लगाए के कहा था ना, आज वही जो हमारे ना सड़किया तिरक चौराहा बाजा बिंदिया ना, कुल बेच देबे। और अपने बेटा धूमधाम से शादी कर। देखा, ये सोचा था कि हमार होई के शादी, तो जौन बा, अब ओकर होबे नहीं करी। बताओ, तुरंते शादी करवाए थे रहे। हेलो, हाँ भैया, सुने थे कि तू जमीन के खरीदारी करत है, उ जब देखा था ना, काका चौराहा पर हमारे कुल जमीनिया है। अरे पूछा था के यही, रमेशवा के माई बोलत है, समझा? वो जमीनिया कुल तू अपने नामे ले ला और हमके पैसा दे दा, हम अपने बेटवा के शादी करबै। बतावा, ओसे लत मेरवा से मांगा है जब ना, त कहत बाटे कि ना दे पैसा, ना दे। ओकर मेहरिया बताओ, दोहरैया हमरे हाथे के चीज, कहत बा कि जा अम्मा से मांगी ले। चिंता ना करे, आज के जमीनिया, हाँ, हाँ, काल ही ले आवा, काल ही ले जा, जमीन के लिखवाई ले, कागज पैसा कुल धाम दे देबै। ये सोचत का है, धूमधाम से शादी करा। चली तो बताई, रखत हई। अरे, का कहे? लैला बूढ़ा, लैला, लैला, कैला, खैले खूब फूलत उगरती रहू। जानू, रुपया पाऊ, बेटा के मारी फूल तो उगराई तू। आ, कई देब, देवारे शादी तोहके हम जुगाड़ कहो भौजी। जानू, का बिट्टी? कहत हई? हाँ। तोहार ससुइया न बेचे वाली बात है। वही चौराहा वाली जमीनिया। अरे मोरी माई रे, का कहू बिट्टी, फिर से साफ साफ बतावा। अरे भाई, कहत हई चौराहा वाली जमीनिया दाई बेचे वाली बा, भाई बतियान रही। ए बिट्टी, कहाँ से सुनू है? फोन में बतियान रही। तू जौन 1 लाख रुपया भैया ढेर ले लू का पैसा? हाँ बेटो, अरे का कही, तू सुने रहू, हाँ, तो हमसे कहे रहू, तो हम उनके मार ये बहुत कुछ कहन उन्हां ले, ऐसन कह दिहन, ऐसन कह दिहन कि उनके लेहे पर। हाँ, तब ये बुढ़िया बेचे बा, 5 लाख के बेचे का? सही बिट्टी? हाँ, अब हम जात। अरे, ए नाना दे, तू हमके भले बताई दू बिट्टा। अब भाई मोर पप्पैया रे, हमरे वो कहाँ गा हैं? चली अब जा देखा, हम जात ही जाए भला। अरे मोरी बाई, अतनी महंगी के जमीन चौराहे के हमार बूढ़ा के लगे हम चले परे। तो फरक देही तो हम नेपुआ ना उन चटतई रह जाओ। चल देखी तो। राजा बेल बचाइए, जुड्डी से सो के केहू के माथे नहीं रही थी। अब हमार जमीन सज्जे परी बा। अरे हे अम्मा, हे। आ गए फुसरा। ई कहत है, हे तहके खातिर स्वेटर लिया, हला पहिना, ठंडी आउ बात है। इतना ठंडी बीत के नाही लिया स्वेटर। अरे, हो पता हो गया, तब पहिन ले, तब। अरे, बूढ़ बुढ़ापा हम अम्मा मुनपुर जाबू, कहाँ पता चले ठंडी लग जाए तो पहले अम्मा ई कहत है। हाँ? कहत है अम्मा, एक बात सुनन है। अरे, का शुरू हो? ई कहत है कि जमीनिया बेचत हो, बेच दो का अम्मा? हाँ, हाँ, बेचत तो है। अरे अम्मा, हे अम्मा, मोरी अम्मा, तोहरे गोड़े गिरत है। ये कहत है, काहे खातिर बेच देती है? अरे बेचब ना, बतावा, हमारे बेटवा के शादी तो नहीं करता, 1 लाख रुपया पैसा बता दे है, हाथ से बोले ले। का भा बहिनी? देखा नहीं है, अब हाँ देखा, आई है जमीनिया, लिखवा ली। अरे, अरे रुका, रुका, ए अम्मा, ए अम्मा, ए, पहिले बता, बेच देबू तो हम बचे चाहबे ला कहाँ रहा? अरे का बेचा तू, ये पहिले बता दे। अरे चुप रहा हो, अम्मा जौन जमीनिया रहे चौरहवा के बेच दिहिन। बहुत बढ़िया करत हिया। ए अम्मा, तू तो उनका अरे तू बतावा। बहुत नंबर एक कर, देखा, ना हमहीं पैसा था, हमारा पैसा बचा रहे, अम्मी अपन बेच बेच के शादी बियाह कर दे, करे। ए नाही अम्मा, जितना पैसा लागे देवरे का हम सब पैसा। नहीं, हम तो ना देबै। ना देबै। अब आला, अम्मी रे, जब हम पैसवा लिया रे ना, ये अब हम बहुत मारे रही, मार के पैसा ले रही, उ तो हम जानत रहे, तब तो जमीनिया हम बेचते ही। बेच दे अम्मा, बेच दे। अरे हे, हटो। अरे बेच दे, नहीं, जाए दे। बेचा है। नहीं बेचब। ए अम्मा, हे, कतना अगर रुपया की जरूरत बा, हम अपने नैहरे ससुरे सब इकट्ठा कइ दे, लेकिन रुपया देब अम्मा, ना बेचे, जानू। का कही, हम बतलात के जैसे बहुत सीधी सादी हो, ले बेची का, वैसे रहे हमरे नाते नतुर के। का कही, ई बुढ़ाई दाऊ, बुढ़ीवा तो चारे दिन अपने पूरी जाए बेच दे, तो हम पछे कंगाल होइ जाब भगवान। का कही कौनो, ए बूढ़ा ना बेचा अम्मा। हाँ, तो लियावा, 2 लाख रुपया लियावा, करिए परे बेटवा के शादी। ठीक बा। काहे बेचबै करी? अच्छा, ठीक बात है, हम कहाँ से व्यवस्था करब, लेकिन अम्मा, ओके हाथे जाए न दू जमीन। हो गया, चला फोन लगा के कह देब कि रहाय दे, हो गया। हो गया अम्मा। अबहीं के आओ ना लाइन पर, बताओ कब के यही बतिया कहत रहे तो कह, "नहीं, नहीं, नहीं, बूढ़ा न दे पैसा।"